सुहागी बन जाए, खुश रहा। अरे आवा, जेकर डर रहा हो गएन। अच्छा, भेज दूँ का? अरे घर चला, आराम मिले। इनका में से धुआं ना चला गवा बा, बुढ़िया बटवे न की। अरे, का, नहीं, ऐसा तू काहे ढकेल देत हऊ हमके? अरे। ए पूजा, पूजा। का हो? जाते ही हम। कहाँ जात है? जाते ही कमाए। बड़े अचानक में? अब जान तो लड़कियाँ इतना बड़ा बड़ा होता है, खर्चा फैले आता है ना, कमा में चले कैसे? हाँ, ये तो बा, खर्चा तो बहुत बढ़ जाता। तू जात है? जात है, लेकिन इतना ध्यान देहू, हम जाब, माई तकलीफ होए, माई इज्जत सेवा बहुत बराबर किए जाऊ। ठीक बा। मतलब माई की एहसास ना हो कि हमारा बेटवा घरे ना बैठे। अरे तू टेंशन जिन ला, हम बाई ना। हाँ, ठीक जात ही, हाँ। जा, रुक जा। सुहागी बन जाए, खुश रहा। चला गयन, बतावा, पता नहीं माई से मिलन कि नहीं मिले। चलिए भैया। चला, जेकर दिक्कत रहा वो तो चला गयन, अब मजा आए। अब बोलाई ली उनका घरे आज, बढ़िया भनी करी गयन वो। अच्छा भवा घरे से चला गयन, कम से कम ई बहाने बतियाई के मिले, खूब बतियाई उतियाई ले मजा आए। उनका अपने घरे बोलाई ले। हेलो। हाँ। कहाँ बाया हो? है यहीं घरा में उलरा है। हमरे घर आउबा? काहे भाई? अरे आवा, जेकर डर रहा हो गएन। अच्छा, भेज दूँ का? हो गएन भाई, उनका ड्यूटी लग गए। अच्छा। आवा जल्दी। चला ठीक बा है। कब लउबा? अरे समय लागे 10-15 मिनट। ठीक बा, तुरंत आया ना। तुरंत आवा, जैसे एकदम घोड़ा सवार भाई हो। ठीक बा, ठीक बा, रखा। ठीक, ठीक। चली फटाक से घरे में आ जाई, आज मजा आए। का बताई, फोन तो कई दिहिन, अब पता ना इनका बुढ़िया बा घरे कि नाई बा है। सरवा लेकिन मान लेहे है आवे के, तो चलता ही है, जौन हो तौन देखा जाए। कैसे जा सरवा के जाए के तो बटबे की है रे। यह गड़हा खुदवाए हैं, क्यों बात नहीं देखी। इनके लगे फोन करे, अबे तक अउतो नाहीं हन। कहीं मर बूढ़ा ना आ जाए, कुल कामे चौपट हो जाए। इनका कही त कुछ, सुनात है कुछ, अबे तक पता नहीं कितना टाइम लगइहैं। बे, तेरी बहिनी के लखचोर। अबे तक नाहीं आए। अरे, तू आई गया का? हाँ। बड़ा लेट। लेट का? मारा तोहार एकदम दुआर एकदम बेकार बा है। हाँ, हमार दुआर सबसे अच्छा बा। ऊंच, ना, मारे नाक मुँह कुल गिरात पड़त, कुल आवा ढुमली के खात। ई बिन तोहे बोलौबे करे है ना? ई बिन बोलाऊ है। हमार घरा खराब बाटे। हाँ। हम तो कहती है, वो हमरे गन कमाई। अच्छा। हम तोहरे घरे चलबई। केथा बदे? खाना खाए बिना। तोहरे घरे ना आइब का? नहीं, हमरे घरे ना आई, हम तो सोचे तोहरे घरे खाई खूब। हाँ, हमरे घरे खाबू। अरे राम रे, तू तो बड़ी बड़ी बोलत रहा, तार मनसेधू बाटे, हमहू हई, खूब खियाई बुआई, बपाई भागत है। तब काहे के एकदम चुचकी छोड़ा दइए भाई अब? चुचकी है, तोहरे घरे चलब ना, खाई कैसे मोटाए जाबे। अच्छा, जना हमरे यहाँ भैंस गोरू लागत है। तोहरे घरे भैंस गोरू नाइन का? नहीं। ए, तब तो बड़ी बड़ी हाकत रहा, हमरे घरे चार चार ठे भैंस बा, 10 ठे साँड़ बा, बरधा बा। भैंस नाई बा है। बरधा था ना हर जोता भी दे, 8-10 ठे। देखी त केकर फोन आए बाटे। हेलो, हाँ, अभी आवत हूँ। अच्छा, चला ठीक बा, कब तक अइबू? ठीक बा, ठीक बा, आवा। अच्छा, ठीक बाटे, चला ठीक बा। चली बहिनी, आवत है हमरे यहाँ। अब का देखी, कुछ बा कि नाहीं राशन पानी, देखी घरे में पहले त का बा का ना है। चली बहिनी, कुल बा, अटवे ना, चौरे ना बाटे। और देखी त केकरी हियाँ ले चलते, पूजा दीदी है न, पूजा दीदी से मांग लेबै, दे दे, कह दे, दे दे, हमरे रिश्तेदार आवत हन, फिर जब हो जाए त हम तोहे दे देबै। चलते दीदी से मांगब। चली बहिनी, चौरा मांग ले पूजा दीदी से, हमरे मेहमान आत हन, उन्हन बड़ा भात खात है। चलते तो देखी हैं। हमरे यहाँ 8-10 ठे बरधा है। कहो बरधा का होई? वो तो दूधौ ना दे, कुछ ना है, भैंस रखता दूध देता यार, सब बरधा छोड़ जाते हैं, तू बरधा रख। हर जोतात है, हर। हम तो सोचे तोहरे घरे चलब, आराम मिले। इनका में से धुआं ना चला गवा बा, बुढ़िया बतबे न की। कैसी बतला। और बतावा, कैसे? अच्छा, सुना बबन। ठीक भाई। रतिये तोहर मोबाइलिया बहुत व्यस्त आवत है। हाँ, तो का करी हम? कहाँ बतियात है इतना तू? पिक्चर देखी थे। पिक्चर देखत हिया? हाँ। केहू से बतियात है? अरे हम पिक्चर देखी थे। अरे चला, तू जितना झूठ बोलता तो खूब जानी था हम। आजकल हमें ने पबजी की आदत पड़ गई बा है। हाँ। पबजी केहू भगाए हुआ इतना लिया बा? काहे? जौन पबजी खेला था, पबजी खेलत खेलत देखा कुछ हो जाता कान। कुछ ना होता है। हाँ। और बतावा? सब बढ़िया बा है। सब बढ़िया बा? हाँ। चौराई बोए मने आलू जाम के बाटे। अरे, कहानी ऐसा तू काहे ढकेल देत हऊ हमके? अरे, अरे। का भा, का इतना तू आफत हऊ? अरे, हमरे अम्मा। का भा? अरे, रहे तोहरे हियाँ ना। हाँ। हमरे हियाँ रिश्तेदार आवत रहे। अच्छा। तो हम कहे, जाई, हमरे ही चौरा खतम होइ गया बा, हमरे हियाँ रिश्तेदार आवत हन, उन्हें तक त चाउर खात हन। हम कहे, बोलाउब एक दिनो कुटवाउब। अच्छा। हाँ, गए बहिनी, तोहरे पतोहू के देखत आई मान त जिभिया हमार कट के गिर गई। कैसे? अरे ओकर कला का कला करत, तू अपन बेटउआ भेज दहू कमाई। अरे अम्मा, कब गा हमार बेटउआ? हाँ? कब गा हमार बेटउआ? हम तो सबरहा से खेतवे में बाटी। उनकर गवा हुई ही इमरजेंसी, जान थोड़ी नौकरी चाकरी वाले मनई है न अम्मा। वो चला गा हुई मेहरारू के यहाँ छोड़ के गहन, और मेहरारू परबल भई बाटे अम्मा। का किहे? तू तो का अपन बताबो? यहाँ खुरपी लेके तोहरे त आँख ना आई बाटे, तू उपारत हऊ कि का उपारत हऊ? अम्मा तोहे त इतना खबरी करे चाहे कि घरा में देखा चाहे, ओके छोड़े हऊ, मार चौड़रा प चौड़रा, चौड़रा प चौड़रा मारी रही। कैसे चौड़रा होत है? अरे जिहिन के रातिहिन के हालो हाय, अरे पता न का का करता, मार वीडियो बनावत, पूरा गौंवा वाले मनइये कहत हैं, सेठानी पतोहिया वीडियो बनावता। अरे अम्मा, तनी देखा करा घरा में न पतोहिया के अपने। हमारा बूढ़ाइन मार मार पूरा हथवा गोड़ा दे जराई दे हैं, ना है था करती, पता ना आवा जरूरत। तू इतना छूट दे हो, इनका खबर करा करा ना। मतलब कि तू का कुछ देखू का? अब का कही, बतावत थई, हमार जिभिया कट के गिर के देखे जौन ओकर का लीला रहा, इतना बड़ा कांड करथन। अब का कथई अम्मा, जवान जवाना पतोह है ना। चला हम देखब। अरे का देखू, 18 आँख लगा है तो तोरे आँखी न फरियात बूढ़ा। अरे तो हम खेतवा में का देखी है, हम तो खेते में आई ही है, हमार बेटवा चला गा में हो भाई नाहीं पता बाटे है। अरे कैसन महतारी हो, कैसन सास हो, बेटवा चलग तोहे पता ही ना बाटे, तू खेते में बैठी हो, खाना पीना कुछ खाए हो, कैसे बस खेतवा में दिन भर खुचुर खुचुर मचाए हो। अरे उहे तो लखा था खेतवा में जुड़ भाई हमके बाटी आवा लेके आवत होए पानी दाना ही है। पानी दाना ना तोहे नर्दावा के पानी ले भौरा दे देही पीऊ खाऊ। भाई ऐसे तू काहे बोलत हो बहिनी? बेटवा चलक पता चला, घरे पतोह कौन कारनामा करत पता चला तोहे बूढ़ना। बतावा ला बहिनी, एवा अपन पतोह का कर तबे तू खुचुर खुचुर करत रहा। अरे चाउर ना तोरे ही बनी जे चाउर ले, हम दूसरे घरे चाउर ले लेबै। जानू तोहर तोरे घरे कैसा कर ली लब हम अच्छा, तू जा। जात हबै की बूढ़ना का तू तोहे जे अपन सम्हारा घरे कर कर। जा। हे भगवान, ये कुल इतना कहे के जात बाटे, हमार पतोहिया कुछ करत का घरा में? अब चली हमहू देखी ते, अब ओकर भगा दे, चली हमहू देखी का करत है इहाँ। हे बहिनी, हे, हे सुना, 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 सुना। का अम्मा? आई हम चलत है घर आई है। हाँ। ये तू कहू है। हाँ। हम चलत है घर, देख के चला मेरे संग, हाँ। चला तो तब जा तू ना, तोहरे घरे बातचीत हो, तू जा समझ ना। अरे तू चला रच के, तू जौन हमें दिमाग में जहरवा घोरे हऊ है। हाँ। ए रच के चला, हमें दिखावा ना। चला, चला घोरे तो चला। साथ चला, हम चल। चला। कहो। यार हम जानता है, काहे तोहे बुलाए रहे। हाँ। वो तो उतना फालतू बतिया लेके बुलाए रहे, जानता, एक्को हमरे घर में देवर नाई बाटे। तोहई रचकारी बगले का सोचित बोलाई बतियाई। तवन हम बूढ़ा हमार हमेशा जाए। अरे मोरी माई रे, के चले चलबू? तू जा, तू जा, हाथ पर तो हम काहे जाए? और क्यों ना मिला रहा? चला। तू बहुत निक लागत भाई, गाँव का छोटवार देवर है, बतियाई ले। चली हम? हाँ, चला, चला। हम मजाकिया ना आई है। बहुत डर लागत है बहिनी। सीधा साधा है। बड़ी नारद बाटे। वैसे भाई सीधा साधा इंसान अच्छा होते हैं। है। तो डरात का हो? चला हम चलते ना, चला तू। चला, चल, चल दुल्हनिया, चल। देवर हाँ, चल। बतियाई चाहे। अच्छा। का भा अम्मा, काहे मारत हो? काहे? ई के रहा रे? अरे अम्मा। ई के रहा है? कहाँ से आई? देखत हऊ, तार पतोह कैसी बतलात रहू, हाँ? आई देखत हऊ। का रे, के रहा रे? का रे? अरे अम्मा, वो गाँव के रहेन। सड़क वाले का। कथा से बतलात रहे। सजाए बजाए के दुकान सजाए बजाए के रहा हो? इनकी बतावा, बूढ़ा तो है, पता फोन लगा पहले हमरे बेटा के लगे। हम कुछ नाहीं बतियाने माई हो। के रहा हो? वो लड़का कहाँ के रहा? वो गाँव के रहेन तो नहीं, हम जौन देवर लागत हैं। देवर लागत हैं तो निनियात है, निनिया बेंका जी रोवे। अरे तू पहले फोन लगावा भाई। तू ही झगड़ा, ए माँ मोबाइल दे, हम कतौ नाहीं बोल रहा है। तो बता, वो के रहा वो? ए माई, वो गाँव के देवर रहन, कहीं मार काहे दिया। गाँव के देवर रहन यहाँ? का मतलब है? होली बीत गए। हमें जाए दे। कहाँ जाबू? हाँ, कहाँ जात हो? जाबू कहाँ तू? ए माई, वो रहन उनकर बेटा। अरे फोन लगावा। आई, सुना पहले, मैं बतिया सुना, जाबू, खाली मैं खाबू। सुना, अम्मा, हाथ में का रे? ए अम्मा, कहा तू तेरा चाप चाट बैठ गए, कल हड्डियों पर टूट जाता। ए, अरे, पहले पहले मैं बतिया सुनबो तू सभी। पहले फोन, पहले फोन लगा, पहले फोन। अरे, फोनवा बिजी आवत, बतला हम कहा दे, अम्मा, तू पहले माँ बात सुना, एकर बाद। अरे, इनकर रो देखत हऊ नक्शा, अरे, जना चौके बैठे। अम्मा, हमारे यहाँ रिश्तेदार ना आए होते ना, अम्मा बूढ़ा, तो हम ना जानती तोहार पतोह का कांड करता। अम्मा सुना, समझू? तो तार हाथ जोड़ हम ना सुना। खोल ले पड़ते, ये कौन हम ना सुना। सुना पहले फोन लगाता रे। फोन लगा। 100 नंबर पे लगाई? 100 नंबर ना, हमरे बेटा देख लगा। पहले, अच्छा, गलती मानत है ना, हम कुछ उल्टा सीधा बात थोड़न की है। आई कहाँ है हमारे घरे में लड़किया? ओ, अम्मा देवर रहन ना, वो खाली हाल चाल भवा, हम उल्टा सीधा कुछ ना बात ना, किए। हम ऐसा सोचे ना, ऐसा ना, जवान लड़किया ही है, तो लगे हाल चाल ले आए हैं। तो हम नहीं, जाए ना दे। डरपोकना भागत है। हाँ? भागत है। ये भागे ना पावे अम्मा। तू पहले फोन लगावा यार। हम जल्दी अपने अम्मी से बताए देम ना। आवाज बंद करके रखबू है। जैसे तू कहत हऊ ना, वैसे भगवान जाने है। ए, देखत रहे, इतना छूट तू देहे है, इनकर में से दूध देहे बाहेन, मार देखत है, सोने के कंगन चच्चट्टी डाले अरे, देखा ना, तू इतना बड़ा मंगलसूत्र, 1 लाख मंगलसूत्र पहिरे आई, तू तब ना दूसरे से हेलो करत है। अरे, मत देख, नमो लिखा बाटे ना, हमरे बेटा वो लगा फोन आता है। हाँ, फोनो लगावत है, रुका ए, अम्मा, ए दीदी, सुना, फोन जिन लगावा, हाथ जोड़ते गलती होइ गया, हम तू सब में गलत समझे, हम सही सही बात करत रहे, वो मतलब बस देवर भौजाई में जौन बतियाए तो वही बतियाए, कोनो गलत बात नहीं बतियात रहे हम। अरे तो हम नहीं रहे, तब काहे आई गई? ए, अम्मा, सॉरी, सॉरी, पहले सुना, देवर भौजाई कैसे का पुलिस से ट्रेनिंग लेत रहो का देवर भौजाई? नहीं दीदी, हम ना अच्छा, जाए दे, दोबारा ऐसा देखू तो बताओ दीदी। शांत रह, जाए दे, तू आई दिखाई दो, अब सुधर जाइए। अच्छा, अब रोबू तो हम फोन लगाई थी। तुम मेरे ऊपर झूठ बुरा शक की हो ना, हम गलत नहीं है। तब जात कहाँ हो घर? हम जात है। कहाँ जाबू? छूट एक चीज दा, उसे पूरा गोबर पानी और गोरू गोबर होता है, वो जब हमारा आदमी होते ना, ऐसे ना घेर ले तू, जैसे घेर घेर बैठे गई। तोहार आदमी तो दूसरे के आदमी बतलावो ना करते। हम ऊ कबो आदमी के बताई ना, हमार बोर्ड पे, बोर्ड पे तार माई, तार पड़ोसिन भौजी हमका हाथ मसक मसक मारे रही। जा बता। जा, भाग, भाग, भाग। ए, देख ले तू दोनों जनी क्या? लगा फोन। अरे, अरे, फोन मामा लगावत है ना, बतला ले, तू बतला ले। हाँ, हेलो। हाँ माई, का हाल बा? अरे बेटवा, का हाल न बतावे, एकदम बेकार घर बा हमार भैया। का तबीयत खराब बा का? न तो तबीयत खराब बा, न कुछ बा, बाकी तू जात के हमें को आखिर बता के हम जात है क्या? नाहीं माई, देखा तहीं देखाने ना, खेते वेते में रहे का, दुअरवा ना मिले। भैया, जितने जल्दी होवा, उतने जल्दी तू आ जा घरे। तुरंते आ जाए। काहे से तुरंत आ जाए, तू आ जाए, आ जाए। काहे से तोहार परिवार भैया, तोहार परिवार बिगड़ जाई, हम जाने तो इतना ही है कुछ है। ठीक माई, ऐसन बात है, कहत है, तो हम काल गाड़ी पकड़त है। काल नहीं, आज गाड़ी पकड़ा। पकड़ा, वहाँ 2 बजे पकड़ ले। आई बता दे तू। जाना भैया, आज ही पकड़, 2 बजे गाड़ी पकड़ चला, न तो का हो तोरे घरे, तो हो ही जाना। हम बताओ ना, वो तब जनबा तू। ठीक, ठीक भैया, हम आज रात बिरात पकड़त है। हाँ, माई। तू जल्दी से आवा, इनका मरम्मत होए तब। ठीक माई, ठीक बा, हम ऐसन बात है, पकड़त है आज ही। अब होई गवा तोहार काम। हाँ। अब चला, अब चला।